भौजी। कहो। कहा थी, बाऊ के खाना पानी दिहल करो, तनी ख्याल रखियो, ठीक बा? और माई क तनी साँझ सुबेरे ओकर दवइया खियावल करो याद कइके। हम जाती तनी, हमें 4-5 दिन लगी अइले, हम जाती ससुरारी, मेहरारू लिया के राखी बान्हे जाती अपने भैया के, ठीक बा? रक्षा बान्हे? हाँ। बैगन। तो 5 दिन पहिले से लिया के जाबे? अरे अब कहा थी, ढेर दिन हो गइल बा, जाए तनी घूम टहर ले वैसे, और का? अच्छा, तो भौजी ढेर खाना खात है, आय? उ ढेर सबके देखे, माई के दवाई दे तोहरे, बुढ़वा के दिन बाद नहवावे, आय? इतना गोरुआरी भौजी न करे अकेले। अरे तो बड़ होखियो, इतना तो कही सकेलियो, 2-4-5 दिन तक देखी सकेलू घर दुआर। अरे का बड़ है, आय? मौज मस्ती तू करत है, तोहार मेहर करे, आय? भौजी का करत है? ए, देखा, मौज मस्ती हमार मेहर नाय करते, ने हम करी तो, ठीक बा? हाँ। तू तो गई रहो, तोहरे भौजी के लइका भइल रहा तो गई तो रहो, 1 महीना रह के आई रहो। हाँ, तो यहाँ 4 साल खटे है, तोहसे पहिले आइ खटे है, जाना? जो तोहार सुंदरी आई रही ना, ओसे 10 साल पहिले कमाई है। पहिले सुना, हाँ। पहिले आ खटे हो तो पहिले कुल जतनो कइके रखे हो, ठीक बा? बाऊ माई जौन रखे रहे, माई बिखोइयो कुइयो कुल कहाँ गए? कुल तू ही तो रखे हो। तोहार माई हमके लड़ी दे दे रहीन, हाँ? बक्सा दे दे हन गहना के, जाना? काहे? हम ना करब, हम ना करब भैया, हम ना करब, हमरे इतना करेजा नाहीं है। करे के परे तुहे, करे के परे, करबू काहे ना करबू? ना करब, वो दहिजरू के नाती कुल करवावत हैं, जौन परदेसवा परा है। कहीं ननका के दिक्कत ना होए, ओकरे मेहरारू के दिक्कत ना होए। ला दहिजरू के नाती ननका के हाल, आ मेहर लिया जात ससुरारी, आ तू फर पड़े जा दहिजरू के नाती, तोहर धुआं फूटे कमाई में। ए, सुना, सुना। हाँ। जवन हई रात ही नहीं चापलूसी ढेर जिन मारा। अगर भैया तने ख्याल ननका के रखते ने, तो 1500 खर्चा पानी भेजते हैं, ठीक बा? घर के दवाई दर्पण हम करती, खेती बाड़ी में हम लिया के दवाई डारती, कुल पैसा भेजा था, ऐंठ ऐंठ ले जाके बैंक में जमा कर दो, बताओ तू ननका ख्याल रखत है। अच्छा, अच्छा। हम नहीं जानी था का कितना पैसा भेजत हैं। पढ़ाएन ओए दहिजरू के नाती, तोहे पढ़ाएन लिखाएन, अब न नौकरी करत हम का करी? पढ़ाएन का हुआ, सरकारी स्कूल में पढ़ाएन, खिचड़ी खाए खाए कैसे दिन बिताए। केहू कुहाव ना आटा था। हाँ। हम आए रहे ना, तो एक वही खाली कुटका रहा, उही में चुअत रहे, त उही में रही, ऐसे दिन भर खेते खेते लुकुर लुकुर समय पास करत रहे। अच्छा, हाँ। ओ बाबू के जौन मिलिया के पैसवा आवत रहा, महीनों के 60,000 पेंशनमा जौन पावत रहन, उ कुल पैसवा गइल कहाँ? हमार बियाह शादी त कुल बाउए किन। ए, बाकी, हाँ, चुप रह, चुप रह, दहिजरू के नाती, तोहरे साथे हमार ना बीती। हम तो उन्हें कह देब, हमें अलगाई देतन, हमार जीव छूट जाते। हाँ, तो अलगा जा, हम नहीं रह पाए तो हम बन के संग। हाँ, जा। हम उ जाती मेहरारू के लिया के हम 4-5 दिन बाद आए। जा, जा। ना, अपने मर्दे के बोला ले। हाँ। अब फिर ऐसे रक्षाबंधन खत्म होता, अलगी बिलगा कह दे नहीं रहे के बे। हमहू के नहीं रहे के बा। हाँ, हाँ। छोटकी के लिया के आवत ही, हाँ। बहनिया गाय हमरे के यहाँ राखी ओखी बांध के चल जाई, जे के बोलाए के तो अपने घरे बोलाई। हाँ, लियाई के आवा, लियाई के आवा, गोजाई दाई धरे है, 4 दिन पहिले लियाई के आवा। ए, सुना, हाँ। हम धरे ही, ठीक बा, हाँ। तोहरे भैया के लेकिन नाई कि पूछबन करे। अरे जा, दहिजरू के नाती, जा। हाँ। अब ना रहब तोहरे साथे। ना रहा। हाँ, माता ले जाए नहीं ते। आय, भौजी हे ई कह दे, भौजी हो, ऊ कह दे। अरे हमार बुढ़िया रणवा कुल करावत, हम का बताई बहिनी। हट, दहिजरा के नाती नहीं ते।